सुखवा, तै तो जनते हेबे, हम्मे बचपन से शौक रहा अच्छा इंसान बने का। हाँ, हाँ, तब और का, तब? काव अब और तब, बचपन खतम, शौक खतम। बनवारी भैया, तोहरे लिए नरक में स्पेशल कड़ाही में स्पेशल तेल खौलावा जाई। अब ई कवन बात हुए? अयब से भरा हौ और कहत हौ अब ई कवन बात हुए? जैसे दूसर केउ ई बात कहे तो कौनो बात नाई है, लेकिन तू ई बात कहत हौ, शोभा नाई देत है। अब ई कवन बात हुए? अब अपने दाई कहत हौ, अब ई कवन बात हुए? गांव भरे में सबके हियां झगड़ा लगावे वाला तैं। यनके काने से वनके काने में, वनके काने से वनके काने में मंतर दिए वाला तैं। रोज सबेरे सबेरे घर दुआरिया दिए वाला तैं। और हो देखो, कहत है, अब ई कवन बात हुए? तैं अगर चुंगली न लगाओ ना, तो गांव में झगड़ा होबे न करे। बनवारी भैया, तुहसे सही बताइत है ना, हम ठंडी मा खाली चुंगली लगाइत है। ई का है? ठंडी मा कुछ स्पेशल है का? बनवारी भैया, तुहसे जीव के बात बताइत है यार, अगर हम ठंडी मा एक दूसरे के बीचे मा आग ना लगाई ना, तो हम मारे जाड़ के मर जाई। तै सारे ऐब से भरा है, मरे के बाद तहूँ आन्हर होइ जाबे। तै दुनिया में आग लगाओ, लेकिन हमरे घरे न लगावा कर, एक बात जान ले तै। बनवारी भैया, बुरा ना मानो यार, हमार तनिकौ गलती नाई है। अगर हम तोहरे बारे में उनसे नीकौ बात कही, जैसे उदाहरण के तौर पे सुनो, अगर हम कही कि बनवारी भैया बहुतै, यतनै जैसे कहब, अगवा कहै नाई दीहैं, ओकरे पहिले अपनै कहै लगिहैं, बहुतै खराब, बहुतै हरामखोर, बहुतै निकम्मा इंसान है। एग्जाम्पल नंबर 2, अगर हम उनसे खाली यतनै कहि दी कि बनवारी भैया बहुतै ही नीक मनई है, खवावे पियावे में एक नंबर है, तो जानत हो वह हम्मे चुप कराई दीहैं और कहिहैं, "घर फुकना है भैया, आमदनी है अठन्नी और खर्चा है रुपया, यही लिए अपना तो परेशान रहते है, हमहू का भूज ढारत है।" सुनो एग्जाम्पल नंबर 3। अब तो चुप होइ जा, अपन एग्जाम्पल अपने लगे धरे रह। अब हम जान गयन है, कुल गलतियाँ तोरे नाई है, अयबवा वहू मा है। गुड़ के बाप कोल्हू तै नाई, उहो है। चुप रहो बनवारी भैया, वतना ही बोलो जितना सहि लइ जाओ, नाई तो कहूँ भौजी आई गई ना तो भागे गल्ली नाई पइबो। एक चीज नाई जनते तै, पानी में बैठी भैंस और मोबाइल देखे वाले मनई जल्दी उठतिन नाई। अच्छा, एकर मतलब आयव है तो मोबाइल चलावत रहिन। तू हियाँ बैठ के पंचौरा छाँटे हो? अरे तो का करी महारानी, हाफा लाग गए, थका लाग गए, बैठ गयन 2 मिनट। का भय भौजी अन्है? ना पूछो भैया, रतिया भर बहुत जोर हरहरौआ बुखार चढ़ा रहा इनके। टाइफाइड, मलेरिया, चिकनगुनिया और डेंगू बुखार तो सुने रहन, ई हरहरौआ बुखार कब से आई गवा? तै सारे बाल के खाल निकोलत है। का भय, दवाई ववाई लायो, सुइया लगवाए रहेव? हाँ, हाँ, सुई लगाइन है और चार खुराक दवाई दिहिन है, कहिन है परसों फिरू देखाई लेहो। ई बताओ, सुइया लगाइन है तो दर्द तो नाई भवा है? नाही, नाही, तनिको नाही। इहै बात के तो हम्मे तकलीफ है, दूसर के तुहें सुई घोपत है तो दर्द नाई हुअत है, और हमार बतिया तुहें बहुत चुभत है, हमरे बतिया से तुहें बहुत दर्द हुअत है, तकलीफ हुअत है। देखो झिनकू कम्मा, ई खूबसूरत चेहरा पर मायूसी अच्छा नाई लागत है। लियो, अब ठीक है ना? अपने तू कहियो रहा कि ना हमार बात तू बुरा मानो, ना तोहार बात हम। यतना कॉम्प्रोमाइज जब रही ना, तो हमरे और तोहरे बीच में झगड़ा कबो होबे न करी। हम तो तोहार बात न कब्बो बुरा मानेन है झिनकू के बप्पा, न कब्बो मानब। हाँ, हाँ, बस इहै विश्वास और भरोसा पति पत्नी के रिश्ता का बरकरार रखत है। कुछ कुछ नीक लागत है बतिया तोहार। तू चुंगलिहा मनइन के बात मनबे न करो, हमरे तोहरे में कबो झगड़ा होबे न करे। अब देखो, वह दहिनी बरत ही तो ये लबड़ी बरे लागे। तू चुप्पे रहो आसाराम के बप्पा। चुप्पे रहो आसाराम के बप्पा। तू तो धूरी के रसरी बहुत बरत हौ। धूरी के रसरी अपना बरत है और कहत है हम्मे। लेकिन झिनकू कम्मा, तुहसे एक रिक्वेस्ट है, अनुरोध है। कवन चीज झिनकू के बप्पा, कहो? ई अपने घर मा जवन डेहरी है, वह पा तू साड़ी के खोल चढ़ाई दिहु है। यह से बड़ी समस्या होत ही हम्मे। उ तो सेफ्टी के लिए चढ़ावा है, वह से कौन समस्या है तुम्हें? भगवान कसम झिनकू कम्मा, तुम यकीन नहीं मानोगी, तुम में और उनमें कोई फर्क नहीं है। मैं रात में उठता हूँ तो डर जाता हूँ, हमें लगता है कि जैसे तुम खड़ी हो। मने हम तुम्हें डेहरी घत लागित है? नाही, बिल्कुल नाही। हम ई कहाँ कहित है कि तू डेहरी घत लागत हो, हम ई कहित है तोहरे घत डेहरिया लागत है। कहो भौजी, चाहे ई कनवा पकड़ो, चाहे ई कनवा पकड़ो, तो कनवा ही ना। चाहे तुहें कहें डेहरी अस ही, चाहे डेहरिया का कहें तोहरे अस है, तो कहिन तो तुही का ना। हाँ तब का, आज तोहार खैर नहीं है झिनकू के बप्पा। देखियो झिनकू कम्मा, अबहीं के तुहें समझायन है कि चुंगलिहन के बात तो बिल्कुल न मानेउ। अगर वह आम का आम कहे ना, तो ओका इमली कहे के चाही। देखो, अबहीं 5 मिनट नाई भए तुहें समझायन है, और तू सुखवा के बाती मा आई गयू। अरे, एकर तो कामे है ससुरे के, घर जरे घूर बुतावे वाला। एकर तो सारे कमवे है आग लगावे वाला। यह हम अंदाजत रहन कि तू गुस्सात हिउ कि नाई। झिनकू के बप्पा, हमहू इहे अंदाजत रहन कि हम गुस्साई, देखी तू बोलत हउ कि नाई। हे भैया, अब लागत है यह आपन दाल नाई गली का। झिनकू के बप्पा, आवा, हम तुहें खरती पकौड़ी बनाइत है। वैसे बनवारी भैया, कवन जुगाड़ लगायो यार तू कि भौजी तोहरे ऊपर गुस्साती नाई? बे, बहुत सिंपल है बे, हम जानत है का करित है। जब ये गुस्सात ही ना, झगड़ा करे लागत ही ना, तो बस यतने खाली कहित है हम, यतना खूबसूरत चेहरा पर गुस्सा अच्छा नाई लागत है। बस खुश होइ जात ही। अब उनसे के जाए बतावे कि खूबसूरती से इनके दूर दूर तक कौनो नाता नाई है। हाँ, हाँ, अब बढ़िया है, अब मजा आइ, अब तोहार काम तमाम होइ जाई। ये है बनवारी का जलवा। और सुखे के जलवा अगर जान पइबो ना, तो जमीन के तले से पैर खिसक जाई। कहहु क ढंग नाई है, उल्टा कहत है। उ तो हमार टेस्ट रहा कि हमरे बात पर तोहार केतना ध्यान है। तोहरे बात पर हमार पूरा ध्यान है। ए बनवारी भैया, हमरे बात पर तोहार ध्यान है, लेकिन मोबाइल पर नाई। तोहरे मोबाइलो पर हमार ध्यान है। 3 महीना होइ गा रिचार्ज नाई परा है, खाली चुनौटी के डिब्बी घ धरे हवास। रिचार्ज मोबाइल मा करे के परत है, ना कि कैमरा मा। इतना तो हमहू का पता है बे। तो कैमरा चालू रहा, जितनी वार्तालाप तू किहो है हमसे, सब ये हमार रिकॉर्ड होइ गए है। अब ई सब सुनइहैं सुखे भौजी का। तै सारे है आस्तीन के सांप। रुक जा, काहे तै भागे? आज ना रही बांसुरी, ना बाजी बांस। अरे यस नाई है बनवारी भैया, ना रही बांस ना बाजी बांसुरी, यह मेर है। ऐसा है, चाहे खरबूजा चाकू पा गिरे और चाहे चाकू गिरे खरबूजा पा, घायल होई खरबूजे। ई का भय? अरे, अरे भौजी, हमें तो लागत है बनवारी भैया बौराई गए। हाँ, हाँ, हम बौराई गयन है। चार जने और ऐसे कहि दियो ना, तो कौनो केसियो न लागी। काहे से बौरहन पर कौनो केस नाई लागत है। लेकिन आत्मरक्षा मा तो हमहू प्रहार कै सकित है ना। तोहरे इतना औकात नाई है। निचवा देखो, निचवा। ये सारे, ई तो ते सब्जिया काटे वाला चक्कुइया लिहे है रे। लई जात रहेन चौराहे पर सान धरावे, यह जान लियो हमार जान बचाई लिहिस आज। का भाई, अपने दाई दिनई मा तारा नजर आवे लाग? इनके सबके लाग बाज रहा थे ये भैया। वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतावें आप सब। वीडियो सिर्फ मनोरंजन की दृष्टि से देखें। इसका वास्तविकता से कोई तात्पर्य नहीं है। वीडियो अगर अच्छा लाग होए तो लाइक और शेयर जरूर कइ दीन जाए। इतना प्यार और सपोर्ट आशीर्वाद के लिए आप लोग का बहुत बहुत धन्यवाद एवं आभार।